चला थैला आलू देखी। ना थैला हमार आलू दूसर के खना त खेत हमार, आलू ओन खना थिन जवन ह। चला थैला तब आलू हमार, और खेत जवन खेत हमार, इन्हें आलू के खने काले से? काहे के तू आलू खनत हियाऊ जवन ह? के काले से आलू खने के? हैं? केकर हमार ना है तब तोहार आलू है? आलू खने काले से हमार आलू तुम काहे खनत हियाऊ? हैं? के काले से खने के? चला हटा, तब केकर आलू? हमार आलू ना, तोहार आलू है? चला हटा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, हट जा, आलू खा, हमार खेत है। बुलावा प्रधान या मुखिया, या बुलावा, जा, मुखिया बुलावा। क्या काज करा के? के आलू खा कैसे? हमार खेत है, हमार खेत है। हट जा, हमार है, हमार है। हमार आलू। का भेल? अरे हमार खेत है, हमार आलू है, इन्हें खने के कहे से? एकाएक हमार आलू खने के जो है। हमहू मारत तसलै से। मारत बताई। आलू खने के हमार, के आलू खने करे से ये? हैं? अब यही तसलवा के मारा। अब यही तसलवा के मारा, मार आलू खाई खने के। देख, हट जा, चल। हट जा, हट जा, हट जा, हट जा। आलू खने करे से। अरे, आलू खने के करे से। हाँ, काई हमार तू आलू खने जाओ, हो जा, अरे, तू से हटा। हटा, चला यहाँ से। पहले हटा, हटा, हटा। हमार खेत है। प्रधान फोन लगा दे, बस हमार खेत है। हेलो। हट जा। प्रधान, आवा यहाँ आवा, झगड़ा के लेन देन से खेते भी तरीका से खेत फरियावा दा। हाँ, आवत हन, आवत हन प्रधान, रुक जा। चला भागा, हमारे आलू खेते से भागा। ना, ना। हमार आलू है। हाँ, ना, हमार खेत है। हम खाना। के खाना काहे चाहिए? हम खाना। काहे हमार आलू खाना छोड़? चला हट जा। चला, चला यहाँ से। जा, जा, नहीं, बोला, जा, बोला, नहीं, हम ना, नहीं, हम ना हटा। हम खाना नहीं, हम ना खाना देब। हम ना खाना देब। हमरा आलू खाना देब। तू अपन तसला मसला लेके जा। जा, प्रधान, प्रधान मुखिया के बोलावे, बोला चले का बा, जा। हम ना जाबे, हमार आलू है। तू का आलू के खाना करे से? तू काहे, हमार आलू, हमार आलू है। ना है। हमार आलू है। छोड़, जा, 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 बोला लिया, नहीं, हट, अरे, हट, हट, नहीं, मारे भाई, भाग जा, भाई। अबे प्रधान, भाग जा, भाई, अबे हट जा। अरे, हम खाने वालू भैया, हमार आलू जा, अरे, भागा, भागा, भागा। आलू, काहे के आलू खाना थे? चला हटा, चला यहाँ भाग जा। अरे, छोड़ा, पहले चला भाग जा, भाग जा, भाई भाग जा, भाग जा, हमार आलू है। हम छील देबै। हट जा, हमार आलू है। हट जा, छोड़। हट जा, भाग जा भाई, भाग जा। देखिए, हम खाना भाग। हमार आलू। चला, अब भाग जा, भाग जा, हटा, अपन लेके जा, हटा। चला प्रधान गया, चला, चला प्रधान गया, चला, चला, चला प्रधान गया, तू हमार आलू खा ले, चला, चला, चला प्रधान गया, आवा, हमार खेत, हमार जवन है आलू, चला प्रधान, हटा, चला, चला, हटा, चला, हटा, हटा, चला, हटा, चला, हटा, हटा, आलू हमार, हमार आलू, हमार आलू, हटा, हम प्रधान किया जाते ले, हम जाते पर, चला प्रधान, हमार आलू, हमार अरे, जल्दी, जल्दी रहता, जल्दी रहता, ले, हाथ छोड़। अरे, हमार अरे, यार, छोड़ावा, छोड़ावा। हमार, भाई, हमार आलू, छोड़ावा, जल्दी छोड़ावा, ले, हाथ चली। ए, झगड़ा हो सब। जल्दी, जल्दी रहता। हाँ, रहता, रहता, रहता। आवाज आया कि नहीं? अभी का प्रधान जी, अभी कुछ ना आयल। क्यों नहीं आया? प्रधान जी, वो जो अरे, कैंप लगा हुआ है, क्यों नहीं गए वहाँ जो आप लोग? प्रधान जी, फॉर्म ना भराल ना है। अरे, कैंप लगा, बोलो, वहाँ कैंप लगा है ना, वहाँ क्यों नहीं गए आप लोग जो है? प्रधान जी गए थे, भराए ना करल। क्यों नहीं भरा? कौन सेक्रेटरी है? अरे प्रधान जी, अब हमको क्या मालूम, आपको पता होना चाहिए। हाँ? अरे प्रधान है, गांव का है कि सीढ़ी देख रहे हैं हम? प्रधान जी गए थे तो। सीढ़ी ने पैसा खाया? 5000। 5000? 5000 खाया? पैसा कहाँ गया? हमें नहीं मालूम, उनको 5000 दे दिए। 5000 दिया, आप लेके कुछ हो गए? हाँ सर, हाँ? प्रधान, आप देखिए उसको कहाँ गया। जो है, वो खाते में पैसा नहीं आया है आपके? अभी कुछ नहीं आया। क्यों नहीं आया? अब प्रधान से आप वैसे करिए, प्रधान को पता कौन आया हमारे खाते में? हाँ, तो सिक्योरिटी पकड़िए आप। हाँ? ना आया। क्यों आज नहीं आया? अपना फुल कागज दिए थे? ये तो फार्म नहीं भरे। दिए थे? हाँ? फार्म ना भरा है। नहीं भरा तो कहाँ से आएगा? उसको फार्म भरिए आप लोग, तब लोग आएगा वो। फार्म भरे हैं? नहीं भरा है। कहाँ फार्म, कहाँ फार्म भरे?